बाहर निकला। सब यही से सामान इधर उधर रख देत है, पता नहीं का रास्ता में है। अरे का करती है, सुनात बा नहीं? का बताई, आजकल के मेहरारू जौन है ना, उनका कौनो काम करना का पता नहीं का घरे में। अरे सुनबू, का करती है? कावा चिल्लात हा? जब देखा तो चिल्लात रहत है। का करती है घरे में? झाड़ू लगावत रहे। हम जानत ही कितना तू काम करत हो, ठीक है? एक काम करा, हम जात ही खेते, और ओकरे बाद मेड़ बांधब, धान निरावे का है। चलत निरावत रहा, खाना बनाए के, खाना लाई के, ठीक है? और जल्दी खेते में आवा। चला ठीक है। हाँ। पता नहीं का जब देखा तब चिल्लात रहत है। घर क कमवा तुहिन करत है ना। ज्यादा हमसे कुचकुचा ना, जितना कहा उतना कह के आवा। आजकल के मेहरुअन का है, काम धाम करे के ना कहा, कुचकुचा के जबान लड़ावे का है, तो मनसेधू से एक बराबर जबान लड़ाई है। समझ में आवता है। हेलो। नमस्ते दी। नमस्ते भैया। का हाल है? बढ़िया है, आपन बतावा। बढ़िया है। तो का होता है इतने समय? कुछ नहीं, बस ऐसे खेती बाड़ी काम होता है। अरे बहुत दिन होइ गए घरे आए, अम्मी याद कर रही, कहिन कि बहुत दिन होइ गए, बिट्टी आई नहीं घरे, जा लिया आवा। आवा फिर लियाए चला, कब्बे के हमहू घरे आई ही, याद आवत रहन। कहाँ है जीजा? अरे उनसे का मतलब है, उन खेते में गा है, उनका जब देखा तो काम ही काम लगा रहत है। चला ठीक है, फिर हम फटाफट तैयार रहा, हम आवत ही। चला ठीक है, आवा फिर हम तैयार रहते ही। ठीक है। ठीक। अरे जब से चढ़ल बिया हमरी जवनिया। मछरी के जैसे तड़पे जवानी, रउआ से पिया हम सच कहतानी। मछरी के जैसे तड़पे जवानी, रउआ से पिया हम सच कहतानी। मछरी के जैसे। बतावा जौन बा यार, दुपहर होइ गवा, दुपहर होइ गवा, लेकिन पर मेहरारू खाना लेके नहीं आए। हाँ, एका कहे खाना लेके जल्दी आओ, तो पता नहीं का करती है, 3 घंटा तो होइ गया लमसम। मेहरारुअन के काम जौन बा ना, एका कह के आवा, तो पता नहीं का करत रही, कुछ समझे नहीं आवत। अब हमका जाए घरे देखाई न परी, करत का है मेहरारू हमारी। इतना निरावत निरावत सारे का जौन बाटे, कितना निरावन है, ये नहीं समझ में आए। अब हमका घरे जाए, अब तक दिखात नहीं है। अब जाए के परी, देखा का करती है मेहरारू हमार। ठीक बा, एका हुमे रख दे जौन बात ऐसे, ओकरे बाद तब बताई थी। अरे जब से चढ़ल बिया हमरी जवनिया, एगो अनार बा बीमार सारी दुनिया। हाय रे, हाय रे। ई का होता है? हाँ? का कहे तोका हम? का बा? तोका कहे ना कि जौन बाटे खाना वाना बनाए के लगे खेते में आए, तहिया ई लिपस्टिक लगाई के कहाँ जाती है? हुआँ खेते में लिपस्टिक लगा के जाबू? नहीं, हमार भैया आवत, हाँ, जात ही हम अपने नैहरे। मतलब, ई नैहरे की तैयारी होती है? और का? हुआँ खेते में हम सारे काम करत ही, हम लखत ही, अब खाना लेके बा, अब खाना लेके बा, हियाँ लिपस्टिक लगावत हियाँ है। हैं? खाना के ध्यान है कि बस नैहरे फोन कर दिया, नैहरे के फोन करे रहा? भैया करे रहन हमरे। का कहा है? कहन तैयार रहा, आवत ही बुलावे। ई बतावा, तोका कुछ और समझ में आवत है, हाँ? हम गए खेते में, हम तोका कहे जौन बा कि जल्दी से खाना बना के लेके आवा। सारे 2 घंटा, 4 घंटा से हम लखत है, 3 घंटा से। और जब लखत लखत देखे हम कहे, अब का, ये लिपस्टिक लगावत है, हाँ, नैहरे जाबू? और का जाब ना, कब्बे की गई है, याद आवत रहन, भैया हमरे फोन करेन, हम कहे आवा, लियाई चला। अरे जब इतने याद आवत रहा तो काहे बियाह कर देहे, तोका हुआँ नैहरे में रहे के रहा है। दुनिया में नहीं करत है का, हमरे अकेल भा आएगा? ऐसे थोड़ी है, जौन बाटे हर 10, 15-15 दिन नैहरे भागे रहा। 8 महीना होइ के गए, 15-15 दिन पे भागी। अरे 8 महीना कौन जाता होइगा 8 महीना? ये देखी दूसरे मेहरारू 2-2, 3-3 साल नहीं जाती। तोका जब फोन आएगा बाहर के तो चल दे लड़का के नैहरे। हम जाबै, आपन घर दुआर देखा। सुना, ज्यादा हमसे टिपी टिपी ना करा, नहीं अगर एक हाथ मार देब ना, तो एक हफ्ता काने के साँय साँय सुनाएगा, समझ लेव। हुआँ भाई फोन कर दे, जौन बा, हियाँ जौन बा, लाली लिपस्टिक लगा के तैयार होइ गयो। और हुआँ सारे हम खेते में जौन बा, 3 घंटा से परेशान लखत है, अब आवे, अब आवे खाना लेके। मारा चाहे जौन करा, मार देवा तबो जाब। ठीक है, आवे दे, आवे दे, आवाज हो, हम बताई सारे कहाँ है। हाँ। जब अपने बहनी के बार बार अपने खे बोला तो बियाह काहे के दिया सार? अपने खे रखे रहता है। ये हमार गृहस्थी चाहे तुम बिलबिलाए जाओ, से मतलब नहीं है। फोन कर दे भाई, लुलु, लुलु, लुलु। हाँ, आवत है भैया, आवत तैयार होइ गए। तू तो देख सकत है गृहस्थिया। का हम ही अकेले देखे? अरे, जब हमका गृहस्थी देखे के रहत, हम काहे बियाह करे? हम तो गृहस्थी पहले देख लेत रहे। तो कुछ दिन देखा। वहाँ जौन बाटे, तो खाना वाना कुछ बनाया? का बनाया? खाना नहीं बनाए, चाय केवल बनाए है बस। अरे बाप रे, चाय बनाया यहाँ? मारे एकदम दिल एकदम खुश कर दिहो। धन्य भगवान। ए, दे दे, तू करत का रहो जौन चाय बनाया? भैया हमरे फोन करे ना, हम खुशी के मारा अपन तैयार होई लागे। मतलब भैया फोन करे तो मस्त हो गयो, तब चलते नैहरे। और का? ठीक बा, आवे दे, आवे दे, सारे के हम बताई, आज तो जौन बाटे, आज के बाद बुलावे नहीं है, तो फिर आज जौन बा हमार तोहार खत्म है यहाँ फिर। जब देखा तब चल देबो नैहरे जौन बा। आ चल के खाना कुछ बनवा, अब मूड ना खराब करा। हम जाब अपने घरे, अपन बनावा खा। सुना, ज्यादा हमसे न बोला, नहीं मार दे एक फरुआ बहन तो फिर। आ चल के खाना बनवा, ठीक है? नहीं एक फरुआ खींच के मार देब ना तो आज तोहर दिमाग ढक्कन खुली जाएगा, समझ लियो। हम ना बनाउब, जात है अपने नैहरे। देखी तो कैसे जात हूँ, आवे तो सारे के बताई दे आज हम। मार नैहर से जब आसी यहाँ। वो सार जौन बाटे फोन कई के जौन बा सार मारी हमार जौन बा घर गृहस्थी सब बेकार करत बाटे। सामान हाँ सब ऐसे अहड़ बहड़ पड़ा है। मजाल है कि मेहरारू एको सामान इधर उधर कई दे। हाँ, दिन भर लाली लिपस्टिक लगाए कई दे, लाली लगावे के तो सोच जना आधा किलो रोजे खत्म कई दी। नहीं समझ देखा तो मशीन के डाला भेजा जात बा। आइ गए सार दास। चला बच्चा, बताई तोहार आज हमारे। बतावत ही आज हम तोहार। दीदी, कहाँ हवा? नमस्ते दीदी। नमस्ते दीदी। आइ गएन? बैठे, पानी लेके आवत है। ला पानी पी ला। तो सामान उमान पैक करे हा? हाँ, पैक करे ही। अम्मा रे कैसे हैं? ठीक है। घर पे सब लोग ठीक हैं? हाँ, ठीक है। आए तो गया, लेकिन तोरे जीजा बहुत गुस्सात हैं। काहे बरे? कहत हैं जब देखा तब नैहरे जात रहा तू। अरे चला, उनका जाए दे, गोली मारा, बहिन आवत उनका संभाल लेब कि तू बैग वैग लेके आवा, चली। हम कब्बे तैयार होइके रखत रहे। हाँ। चला ठीक हो, जा घर से बैग लेके आवा, उनका आवे दा, उनका हम देख लेते हैं, संभाल अरे लेब। बहुत गुस्सात रहे हमरे ऊपर। अरे गुस्साए दे भाई, हम संभाल लेब ना उनका। आ जाए। आपन बतिया ले। हाँ, हाँ, जाए आप उठ के बैग लेके आओ। जय राम जीजा। जय राम, जय राम। कस हो? बैठा, बैठा। ई बतावा। चल देहा बोलावे। हाँ। एको अखर हमहू पूछे है? अरे का पूछी यार, तू गए रहा खेते। हाँ। तो हम सोचे चलते हुआँ पूछ लेबै। मतलब नहीं कोनो हमार वैल्यू बा कि नहीं कि सिर्फ बहिने बहिन तक बाटे, हम के यही। वैल्यू? वैल्यू बा यार जीजा, कैसे वैल्यू की बात करता है? आई गयो ना तैयार होइके? हाँ। मतलब तैयार होके चली देहो? और का करी? हाँ? नैहरे खातिर बहुत लुक लुका दिया। ये जब तनको ध्यान है घरे का है। खाना वाना के बनाई? ले ना जाओ। देख ले, देख ले तोरे बहिनी करतूत। देखता? अरे तो जाए दे, 8 महीना से बतावा, हियाँ यहाँ 8 महीना से तू रखे रहबा तो गुस्सा ही है ये। ना जाब, रखे रहा। अरे यार भाई, देखा हम ऊब गए ही जाने। हाँ। हमरे बस जानता है, तोका का बताई हम। पहले 1 मिनट रुका रहा। दीदी, हियाँ आओ पहले। यार दीदी का बुलावत, हमसे बतिया। बैठा कुर्सी पे। बार बार दीदी बुलावत है, जौन बस में आए। अब बताओ का कहता? सुबेरे से गए खेते। हाँ। सारा काम करके आए। हाँ। मेड़ बांधे, ओकरे बाद धाने खेते में निराउन उचारे, ओकरे बाद का कहे खाना बनाए के लेके आओ। हाँ। देखा तो 12 बजत है। हाँ। अब तो खाना नहीं बना, सिर्फ चाय बनाई बैठी आए। अरे चाय बनाई देन यार, पी ले, ओकरे बाद खाना बनाई ही। अब का बनाई है आज? क्या बुलावा चल देना यार, का बनाई है? अरे चला होटल से मंगाई ले। होटल नहीं, खाना बनावे, खाना बना रहा है, ओकरे बाद तब जौन बजाए। ये बतावा यार, हम तोहरे खिया बियाह करके फंस गए यार, समझे? ये समझ ला, महीना में 4 दिन खाना बनवा, 26 दिन हमका बनवाई पड़त है। कम से कम 4 दिन तो खाना बनवाई यार ये। अरे चला, 26 जना होता जैसे वैसे चार और बनावा, का दिक्कत ये है? अरे तो का मतलब है बियाह करे से यार फिर? अरे ठीक है, बनाए देबे त का कम थोड़ी होई जाबे। हम तोरे किहाँ खाना बनावे थोड़को आए, हमार बाप 10 लाख दहेज देहे हैं। अरे तोहार बाप 10 लाख दहेज काहे देहेन है? हम जबरदस्ती थोड़ी मांगे हैं। आए हमका देखेन है, हमार घर दुआर देखेन, 4 बीघा खेत देखेन, तब खुश भएन, तब 10 लाख देहेन है, समझियो? सुना, तोहार बाप आए रहेन है, देखेन है, समझा? देख के तब बियाह करेन है। हमार बियाह भवा है तो हमार बाप आए रहन, तोहार बहिन का वैसे चली गई नी का? बिना तोहरे बाप का देखेन ताके। ऐसा जाना यार, जौन कुछ होए यार, देख ले, खाना वाना बनाए देवा करे यार, जो 2-4 दिन बाकी है। खाना वाना ना बनाऊ ना, आज से तू खाना बनाई खियउबे। जौन 4 दिन बनावत रहे ना, उहो ना बनाऊ। हमार जौन मन कहे तौन करब। देखा था, ऐसे तोहार बहिन बोलत हिन। नहीं, ना करब। कितना हम नखरा उठाई, बताओ। जात ही हम लेटे। काहे इतना गुस्सवाया है यार, हमरा नहीं समझ में आवत है। अरे हाँ? का गुस्सवाए है यार, जौन बाटे, हाँ। बियाह करके फंस गए भाई हम तोरे किहाँ। हाँ। समझा? 10 लाख रुपया का देहा यार, 10 करम हो जात बा हमार। तो? समझा? तो का करा जाए, बतावा? अब का बताई का करबा, हमार तो विचार है कि यार छुट्टी छुट्टा करा लेते हैं, हम ऊब गए भाई। समझा? जब अपने से खाना बनवे का, सारे का हाथ मेहरारू रहे न रहे, का मतलब है? छुट्टी छुट्टा करउबे? अपन खाना बना ले, हाँ। हाँ? और का? छुट्टी छुट्टा करउबे अब तू? छुट्टी छुट्टा कराउब हम। लियावा 10 लाख रुपया, पूरा सामान लियावा। छुट्टी छुट्टा होई अबहिन, तुरंत होई लगते। अरे यार, ये 10 लाख रुपया मांग रहे से यार, वही पैसवा खातिर बियाह करे यार, दहेज में। अब पैसा इनका कहाँ देब? ऐसा करी ना हो, जाए, लियाए जाए, का मतलब, जैसे 24 दिन खाना बनत बा, 26 दिन से तारे पूरा महीना बनाओ। हाँ यार, का करे का? जाने, ऐसा करो बच्चा, लियाए जा। लियाए जा, अब जैसे खाना 26 दिन बनाई थी, वैसे 4 दिन और बनाओ पूरा महीने, का दिक्कत बा अब? मान गया? हाँ, लियाए जा। जाने? चला ठीक है, बुला दे दीदी को। कहाँ गए हो? जा भैया। जाई? जा। चला, बैग उठाओ। जात ही, 1 साल में आउब कि 1.5 साल में आउब? अरे नहीं, तई जल्दी आओ, 1 साल बहुत ज्यादा हो गया। देख लिया, तई 2-3-4 महीना रह ले, मन डोल जाए, पहुँचाए दे भैया। चला ठीक है। ठीक बा। चला, इनके मन भर जाए, पहुँचाए दे। ठीक, ठीक, हाँ, हाँ। चला। पहुँचा दिहा जल्दी, जाना बच्चा। चला ठीक। हाँ, 2-4 महीना रह ले, यहीं तक पहुँचा दिहा। चला बैठो। अरे जब से चढ़ल बिया हमरी जवनिया, एगो अनार बा बीमार सारी दुनिया। हाय रे, हाय रे, हाय हाय रे।